पियाई दे रहन ज्यादा, चले के शक्तिया कहन सब कम है, जा जिन नहीं कतौ गिर पड़ जाबे। तो और का कैसे पिए गए? खाई दबा दे भैया, यो जान ले हा। चल रे बाबू, हाँ? हाँ, हाँ, चला। अरे बाबू। हाँ भैया। तोहरे बिट्टी उ कह रही, कहीं अबकी अमवा फरे बाबू के शहर डे अचरवा हमरे बिना बनवा लेंगे। चला ठीक है, बनवा ले, हम बनवा ले। ठीक है, जाते बाबू, हाँ? ठीक है, ठीक है। बाबू। का बा भैया? अरे उ बिटियो तो कह रही ना। अरे बाबू, इनका विदाई दे दे, वही बिना बार बार लौट लौट आवत हाँ, है। सही कहा था। जातिया बिट्टी? हाँ, हाँ दीदी, जाते ही है। जा फिर बाबू के लगे फोन करा तो फिर चली आऊ, आए? ठीक है। भेजा तोरे जीजा का। ठीक बा। अरे हम कहत रहे रहा जा, लिया जाए, नहीं रहा ना। नाही, अबे जाए दा, अबे काम है, बाबू फोन करे रहे। तब का कहा दिया, फिर भेज, अब जीजा के आवा। अरे तो जा, कुछ दिन रह लेंगे, फिर भेज दे, फिर जाए लिया, ले आ। चला ठीक है, फिर चले क्या, जल्दी चला। अब फोन करब तो चली आऊ, हाँ? दोनों जने रहे, कितना नीक लागत रहन। हाँ दीदी, मग नीक लागत रहन, का करी, जाए तो पड़बे करे अपने घरे, और हम जाए ना माना बच्चों। हाँ बाबू फोन करे तबे भेजत, नहीं भेजित ना। ठीक है, जल्दी चला, बुलाओ। ना, ना जाके मनो तो अंदर रहा। ला, आपन सूटवा ले ला। आ पूरा घरे तक पहुँचाए के आया निक्के। नाही, आधी रस्तों में छोड़ दे, चंदीगढ़ के जंगलों में, जा का बता। कोनो विश्वास ना रहत ना। हाँ, तो हमारा विश्वास ना, तू ही चली जा पहुँचाए आवा। तो कितना बिना तू बाटे हम पहुँचावे जा। तो कहा, कहा कि आप जानत हो? हाँ, पूरा घरे तक पहुँचाए के आया बस, हम ना अरे, जाने। घरन तक जा। हाँ, जा। ठीक है दीदी, जाते ही हैं। गोड़ जिन धरा बिट्टी, आऊ फिर ना। ठीक है, ठीक, ठीक। ठीक। जल्दी बुला लू हमका। ठीक है। आवा, चला। ठीक। कहत ही? हाँ। 50 रुपये दे दे, तेल डलाओ। हमें लगे पैसा नहीं ना। ऐसा ना आया, वहीं से दे देना, रखे। आ जौन तू कमाए के लौटे, वो का होई गया? काल खर्चा ना होई गया सब? मने सब ओनी ताई ढेर पैसा रखे रहत ना, तोरे लगे 50 रुपया नहीं रहत। ना बा, काल खर्चा होई गया, जौन तोके धोतिया लाई दे रहे 1200 रुपया वाला। तब वो होए तो कुछ। अरे अब जात है, छोड़े बस। हाँ, जा छोड़ के आओ, पैसा वैसा ना दे। चलो। रुक जा। ओ हे भाई। का भा? चलता है यार, हमहू कैसे लिया चलता है यार, रस्तों में उतर लेबे। चला फिर बैठा, का बताई, जात रहे छोड़े सड़ुआ इनके यार, फिर तू ही चलाउबे गाड़ी। हम काहे चलाउब यार, हम हियाँ बैठ लेते ही। ना, ही सड़ुआ हमारे पीछे है, बताओ ता, तू चलाओ, हम बैठे पीछे। अरे ऐसे बताओ ता, जैसे यार तोरे सड़ुआइनी के हम जौन आटे खाए लेबे। खाए न लेबे, चलावा फिर, का चलाए ना पौते का? का जीजा, 5 के 2 महीने की सीट रहनी में 50 निकला दिया। बैठा सड़ुआइन, दिक्कत ना है। मतलब हमारे अंचल से तोहका समस्या हो जाती है। अच्छा चला। यहाँ लेकिन जान ले, बहुत समस्या हो गया। का भा? अभी गाड़िया ना स्टार्ट होए यार। है कि ना? देख ला, उनको जलत होए होती। लेकिन लेकिन कर दिया है। चलो। No, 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 no. यार भैया, देखत है, तेलवा है ना, लुपकत है। अरे, तो का करी, तेलवा ना, तो हम का करी यार? अरे यार भैया, दुकनिया बा, देखा हुआ। हाँ, तो का करी, दुकनिया हमारी रिश्तेदारी थोड़ी है, हुआ यार, तेल डाल देंगे यार। अरे, रिश्तेदारी ना बात करता ही। का? अरे, 30 रुपये हमरे लगा बा, 30 तू दे देते, आधा लीटर ला ली। मतलब यार, सड़ुआइन लिया यार, शर्म नहीं लागी। अरे यार, जब पैसा का करी यार, मेरा हो, तो का हम 30 रुपये देते से अच्छा तनी दूरी आई, टेम्पू पकड़ लेइत, हमका घर तक वैसे पहुँचा दे। अरे यार भैया, फिर मिलबे हम तो लौटाए देब यार। का लौटाए देबे यार, बहुत यार बेकार इंसान है यार, ना पेट्रोल रहा नहीं बताए होते हमका यार, हम यार। अरे तो यार भैया, जब पहले बता दी तो का कर बैठबे करता, मांगे है मेरा पैसा, बताया पेट्रोल लाना, कहीं अपन जैसे मन के पहुँचाया। हाँ, तो लई जा पैदर ना, हम ही उतर लेते, टेम्पू का ले चला जा, पैदर लइके जा, ले। अरे यार भैया, यार सड़ुआइन लिया बाटे यार, कुछ समझा यार। देख लिया, तोहरे जीजा के देख ले, 30 रुपया हमसे उधार मांगता, 60 रुपये का आधा लीटर तेल डलाई है। अरे तो तय देना, बैठ के आया इतनी दूरी, का हुई जाए? अबे टेम्पू से तो देता कि नहीं? अरे यार भैया, काल डलाए रहे हम 200 के। काल? हाँ। अब भाई मान ला, ये तो हम डलाए के 50 रुपये डाल दिए। चला, लौटानी कैसे करबे? लौटानी में व्यवस्था कर लेना। कहाँ से व्यवस्था कर लेबे? अरे, उ जुगाड़ कर ले। बात हुआ, पहुँचे भर के व्यवस्था करा बस। अरे, पहुँचे भर ना, यार, बहुत जान लगा, बताई। अब भाई, अबे यार, काल 200 डला रहे, लेकिन यार, सब जानते चुके देन यार, मंगनी लग गया एक जने। हम नहकार पाइत ना, जनते है। अरे नहकारे सीख ला यार, हमका लागत है यार, हमरे जब हम पैसो ना बा का यार। अरे यार, एकदम कंगाल है का? का कंगाल ढोंग तो है जीजा, बतावतिया। तेल डलावे के पैसा इनके लगे ना, ना हम कंगाल है। का कही? ये गुटको दे दे, ये दे दे, दुकनिया कम 8 दूनी 16, 8 तिया 24, 30 रुपया खोई जी, रजनीगंधा महंगा। अरे पगला ना का यार, तू तो यार बड़ा वाहियात इंसान है यार, सढ़ुआइन लिया है यार, ओकरे सामने उधारो मांगे में तोरे शर्म नहीं लागत है। मैं गुस्से लागत है। अरे ना, चलो, बैठा, बैठा, बैठा। अरे ज्यादा दिक्कत हो ना तो हमरे घर तक की गड़िया पहुँच जाए, चला हमरे घर रहू। अरे नहीं, जरूरत नहीं रहता। हाँ, हमार मेहरारू कहे बा डायरेक्ट जाए घरे तक छोड़े, तो बताओ तो तोहरे घर चला रही। अच्छा चला बैठा, चला डलाए देता ही, बैठा जल्दी। दिक्कत जिन ले, बाद में लौटाए दे, जान ला तो हम। कुछ ना लौटाए पउब्या। लौटाए देब यार भैया, यार तो यार रिसिया जाता है। ओ का हम घरे हेरत रहे त हियाँ का करतिया? चला कम से कम लौट तो आया तू, हम तो सोचे अउबे ना करबा। और कल के नेवता बीता, तू आज का करे आवत बाटे? कल काहे ना आ पाया है? अरे कल आवे का आई जाए, असल में हुआँ पियाई दे रहन ज्यादा, चले शक्तिया कहन सब कम है, जा जिन नहीं कतो गिर पड़ जाबे। तो और का कैसे पिए का? इधर दबा के हिला, हिला जान ले हा। और तो और रात कहाँ साधन मिलत? तो गड़िया का हो गया है? कौन गाड़ी? गाड़ी ना लेके गए रहे हैं? ना, गाड़ी भुसावला में खड़ी है, आई। चला ठीक बा, हम सोचे गड़िया लेके गए रहे हा। ना है पागल, यहाँ चली हम 400 का तेल फूकी, 100 रुपया के भाड़ा में पहुँच जाई थे। कैसे 100 रुपया के भाड़ा में पहुँच जाते हैं? अरे अब देखा, गाड़ी से अपने साधन से जाबे तो पेट्रोल ज्यादा लाग गए, हैं? और साधन से जाबे तो 100 रुपया में होइ जात ना। 50 रुपया अपने खियाँ से प्रतापगढ़ तक का होइ गए, और प्रतापगढ़ से सोराव 50 रुपया होइ गए, 100 रुपया में पहुँच जाए। तू सोराव का करे करे? तो का हम मना करे रहे सोराव ना जाए पर, तहा तो सुधरे कि ना सुधरे हैं? अरे तो चला गए रहे, तनिक बोलाए रही, बर्थडे रहन तो का दिक्कत? बर्थडे करे करे हियाँ तो तुमको बताई, बर्थडे करवाई ना है। का जीजा, तो तकलीफ ना रहा, तो का करे पाती इतना? हे सड़ुआइन, बोला जिन बिना मतलब, तोका बैठाए गया चलता ही ना। तेल ओल डला ना पका, साइकिल फेल है, वैसे लग चलता है। का करे तू? हाँ सड़ुआइन, तू तो पाए रूपी दैया, चला गो तू डलवा दू। ना, हम अपने तो अपने में का दिखाऊ, मम्मी कहीं का पाऊब नहीं जीजा खिया। तो चला ठीक है, बोला जिन, तोका पहुँचावत है। हमका लगा था तू ही न सुधई है। सबेर हो जाए तब तो हम कैसे पहुँचता? सबेर हो जाए। वो आधा लीटर डलवाए रहन, चला गवा ना, फिर वही फंसाइत। का दूसरे के भरोसे चलत रहा काम कर लिया कि अगर उ ना मिला होता? अरे ना मिला होत तो का करी, तोर दीदी रखे हैं, पैसा मांगे देबे ना, अबे का करी? तो इतना व्यवस्था कर लेते ना, पिए बिना व्यवस्था कर लेते, ओकर ना पूछे को तो केहू से। अब सड़ुआइन तो पिए के हमरे ऊपर जिन जा, ठीक है ना? वह तोहरे दीदी ई बात पे झगड़ा करत है, ई बात पे तू। अब हमें तेल ना रहा, उनसे मांगे पैसा तो जानत रहे, हमें पैसे दे तो रास्ता में पी लेंगे, ई चक्कर में पैसा ना दियो। तो अपन व्यवस्था करे रखती तो का ना, काम कैसे सोच ना रहे, पैदल लग जाता तू। हम तो कहते सड़ुआइन, तू उतर जा तू और हम हो और दौड़ता लग चली जानत, तू ढकेलता तो हम बैठ जाए। हम तो कहते कहीं ढकेल तो पैदल चली चली इस बढ़िया। No, no, no. नहीं। पैदल लग चला। चला ठीक है, बैठी रहा, लेकिन बोला जिन भाई। जे देखत हाँ, वैसन देखत कि यार, ई बगल वाले हंसत हैं। हाँ, माँ बाबू ना दे, मारे रहा, नखरा करे रहा, अपाची लेब, अपाची लेब। ले ला अपाची। आवा, पहुँच गए, जानती है सड़ुआइन, बताओ जिन अपने बाबू के तेल चुका रहा, ना मैं बेइज्जती होए। काहे ना बताओ, बता दे उसलिए काहे। अरे आवा, आवा भैया, आवा। खुश रहा, खुश रहा। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। जाए अपने जीजा बिना पानी लेने लेके आओ। अरे बाबू, रहा दे, पानी नहीं पिया हो क्या? कुर्सी लाया, बैठे बिना। आवत की ना, टिकिया नंगा, टिकिया खवाए, चाउमीन खवाए। अरे बेटवा, जा, पानी नहीं पी के आवत है, ठंडा उंडा सब पी के आवत है। ठीक है। अरे अबे जानते हैं, लड़किया बुद्धि है, ओकरे जानता है, अबे बस देखाइन में बाढ़ गया है, बस ओकरे दिमाग में लड़के वाला बा। हाँ बाबू, जानता है। कहाँ गए नु? सरवा ना देखाता है। अरे सरवा ई मड़हिया में तो है, वाला बाटे मोबाइल ले, पबजी, पबजी पता ना कौन ढकाव गेम आ खेलत है। अच्छा। हाँ। कहा तही? हाँ। बेटवा रुकता ना यार, कि जाबे? ना है बाबू, जाब। और? ठीक है। खूब पबजी खेलता सुने हैं। का करी, कोनो काम ना रहा तो। अरे कुर्सिया उर्सिया ले अबू जहिन आवत या, ये खड़ी हो जाती है। का गमहिया से खड़ा रही है रे? तुरंत कर रख चल दिमाग ना आइने। देखत गया यार, तो बहुत दे तरीफ करती है। अरे छोड़ा बाबू, कहो कहत भाई, कहत है कोनो काम है ना रहत, कोनो काम है धाम इनका बताए दे, कतो नौकरी न लगवाए दे, दुकाने सुकाने पर करे, इतना बड़ा हो गया, कमा धमा घर सर बने, हमरो नाम है, हमरे ससुरारी में दुइ तल्ला घर है। अरे भैया, जा। टेबल पे बैठा, कुर्सी ना मिला, जैसे लिया गए वैसे मौला है, टेबल नहीं बैठे टेबल पे। अरे का भा बिटिया, काहे का? गाड़ी से पूछा बाबू। अरे का बा, बैठा गमहिया, तू सब बात मारा गोली। अरे बैठा। नहीं, नहीं बाबू, चलत है यार, देर होत गया है। अरे हम कहत ही भैया, जो नाते कोनो दिक्कत न ले, जा आराम से। हमका पैदल लिया का है बाबू, एका पहले पूछ ले, जा जिन दबे। अरे जा। अरे जाए दे बाबू, का बोलती हैं उनका ना कुछ खवाए ना पिया, ऐसी बड़ी तू ही ना होते लिया जाए, हम चलिए साइकिलिन से। हाँ, बुढ़ाई जाए तो जाते लिया, बतावत गया। जैसे लिया का हम ही जानी थी। चल रे बाबू, हाँ। हाँ, चला भैया, घरे पहुँचे, बिटिया से फोन करा दे, पहुँच गए। ठीक है बाबू। हाँ। अब कहा थे बाबू? हाँ। अरे, तो हाँ बिटिया वो कह रही, कहे बाबू कह दिया कि अब इनका भेज देंगे विकास का, अइहैं मौक ले आएंगे 2-4-10 दिन में। अरे भैया, जानता है, पियर हसियर काटे लाए बाबा, मटर उटर उचारे लाए बा, काम में सीजन है, जाए तो कमवा खतम हो जाए, जो नाते भेजब। चला ठीक है, चल रे बाबू, हाँ, ना। खुश रहा, खुश रहा। जीजा की हमका लिया जाना, पहले बता देते ही। हाँ, हाँ, जाए दे रे, तोहन कहाँ गए, कौना कबाहत करत है? हमके बता दी, इनके साथ ना जा बस। बुरा ना माने भैया, बातें जानता तो की बताए ना, केवल बाढ़िन गए है बस। जा। हम जानता है दिमाग कितना है, बस। हाँ। चल रे बाबू, हाँ? हाँ, हाँ, चला। अरे बाबू। हाँ भैया। तोहरे बिट्टी उ कह रही, कहीं अबकी अमवा फरे बाबू के शहर दे, अचरवा हमरे बिना बनवा लेंगे। चला ठीक है, बनवा ले, हम बनवा ले। ठीक है, जाते बाबू, हाँ? ठीक है, ठीक है। बाबू। का बा भैया? अरे उ बिटियो तो कह रही ना। अरे बाबू, इनका विदाई दे दे, वही बिना बार बार लौट लौट आवत है। हाँ, सही कहा था। का भैया, ये, का बताई? जीजा मांग लग ना, का बहाना मारता थी जब भी। अरे बहाना ना मारते तो दीदी कह रही जान रहो कि उखिया के रसा पेर के रख दी, हमार सिरका बन जाए। अरे चुप, तोहन ज्यादा मुँह चलत का सब जनी के। इनके भी मतलब है बाबू, तू ना समझता हा। शांति रहो। अरे रहा दे बाबू। अरे ले, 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 अरे रहा दे। रहा दे ना फिर बाबू, रख ले। अरे रख ले, रख ले, रहा दे, रहा चुप रहा, मार दे अपने। अरे दमाद है। लाओ बाबू, दे धर लाइन ली। हाँ, जान ला, कहा आशीर्वाद है। हाँ, ठीक है भैया, जो हमारे यार छोट छोट सारा है, उनका दे दी, जौन आटे अपना और का? विदाई लेता है। ये जय दिन भैया, इन्हन के ज्यादा तो का सबको पैसे कौड़ी ना मिलत है, इस तरह का ही चाहिए। अब बड़ा जीजा इन दिन का हो जाए। अरे तो तू तो शांति रहू, बताई देत ही। ये 10 कम है बे। चलो ठीक है भैया, चला है। चला जाते बाबू, हाँ। हाँ, हाँ, चला। अब चला आया काटिन घूम के विदाई हो तो का देव घर। ठीक है। तो अभी यहीं नहीं विदाई। देखे बाबू कैसे लग गए पैसा। डिजाइन लेते इतनी देरी गोड़ छुअत रहन तोहार। अरे जाए दे रे, हमरे सुध ना भई कि जो ना गवैया 150 बिदाइन दे दी, उ तो तोहन न सुध करे होते देबे न करी सबके। और तो तू सब जनी मुँह कम चलावा करा, जब देखा कचर कचर ना दे रहा तू। जीजा है छोड़ के इज्जत पानी करा करा। का इज्जत करी से है ये, हमका मारन पूरा पैदल लिया, कान पैदल घाम में अपने पैदल चल रहे, हमका बैठा रहे, घाम पसीना भीज गए एकदम हम। अरे वो तो कहत रहन जौन आटे ठंडा पिया है, टिकिया खवाए है। हाँ, जैसे बहाना मार दी, मान लेबा। खवाए नहीं कौनो पता, तू झूठ बोलत होबू। कुछ ना खवाए, खाओ तुम जैसे बोली तो। आई गए तो, आई गए लड़ाई, जब तक ना रह जान ले हमारे घरे में एकदम शांति रही। तो का करे बुला ले आप फिर? अरे कमवा के करे बतावत या है, खेतिया जौन आज छोड़ दी वैसे झरे चार पियरा। हाँ, काम करबी ना, हमका बुला ले, हाँ, काम पे टाइम पे। बैठ के करे, क्या करे बतावत या तू? तू खुदे कह ले ओकरा, नहीं मना ही करा कह ले ओकरा। ना, ये बुढ़ाई जाए, हम करबे करब। हाँ, पैसा तोरे मास्टर दे गए है ना हमका। पैसा तो उनका बन बन दे देते, उन्हें करा ले ओकरा। लड़ा जिन जौन आटे, चला घरे में जौन काम करा, खाना बनवा। हाँ? हटा। हटा कैसे? ई ना रहत बेटवा घरे में एकदम शांति रहती है, जान ले। फालतू बुलाइन ले बाबू इतना। अरे का करी, बतावत या, तू खेते चली जा, तू के बनवत चुरवत, के खवावत हमका? हाँ, सही कहा था। चलो ठीक है, हम आवत हैं यहाँ एक। हाँ, जा, हम जाते तनी खेते घूमे।